आ देखत हा भैया, अब मूड़े में बार है नहीं, चली यहाँ बर्गर खाए। अब घर में नहीं दाने, आ चुलबुलुआ का माई चली भुजाने। आ देखत हा, आ यह हाल भया है, आ जात यहाँ आ पिज्जा और बर्गर खाए। हाँ। का रे रामकलीवा, आ चुलबुलुआ के माई, ये मर गे गाई, आ मारी गाई एक लात, आ सुनत नहीं है, आ देख मूस कुछ काटत है। अरे हमार कपड़ा काटि जाए तो हम तोहका काटि जाऊ। अरे बत्ती लेके देख, आ कावा काटत है। सुनत है, रामकलीवा? यार, हमरे डर लागत गया यार। आ कतहू हमार नयका कुर्तवा न काटि डावे सारे। अबे कल सिया के लेके आए 350 रुपया का, आ काटि न डावे सारे हमार कुर्ता। आ सुनत है, आ मोटकी उठत है, मारी एक लात। अगर हमार कुर्ता काटा, तो ये घरे से दुइ जने के हम जरूर से जरूर निकाल के बहिया देब। आ एक तो एका, ई कुंभकर्ण खान सोवत गया है, आ खाए है टाठी में भात चावल, आ रोटी, सोवत गया है। अरे हुआँ हमार कुर्ता काटि देइहैं तो हम एका और मूस का निकाल के बहाय देब, चला जइहैं हमूर। आ का भा, केथा काटे काटे बड़बड़ात है रतिया में, सोवत नहीं है, और रात में चिल्लात है, आ चुप मार के सोई जा, आ ठीक है कि नहीं? हाँ, बात करत है। अरे एक दाँत बत्ती मार द्या, बत्ती जलाइ द्या, आ नहीं तो हमार कुर्ता काटि जइहैं, आ काटि जइहैं इतना महंग कुर्ता। आ देखा काई तू, नेनुआ से मुँह बनाए ओलरिया। आ देखत ही सोवत नहीं है, लेकिन कोहड़ा से मुँह फुलाए बैठी है। आ का भवा, अब का भवा, तोहका का भवा? आ चल तही सो, अगर भगवान कसम हमार कुर्ता कटा, आ तो पहिले हम इही के काटब। आ एका हम बार बार कहत ही, आ कि जाके देख ले, आ देख ले, आ लेकिन ई सुनत नहीं है। हम चलत ही सोए। आ यार भैया यार, रतिया में चुहना देखान नहीं। हाँ, सार काटिस है, बच गया भाई। 350 रुपया का कुर्ता हमार बच गया। नहीं तो सार काटि जावत। हम जाए के है तई के सुखवा के ससुरारी ना, हम कहे नवा नवा सियाइल यार, जाने भैया। यार एक बात ही ना समझ में आई। और राम कलीवा चंपा कलीवा कहे, आ नेनुआ से मुँह फुलाए बहुड़ी रही, अब बोलत ना रही, आ गुस्सानी है का? हे, सुनत हा कि नाय? आ कहत ही दतुइन मंजन कइल हा कि नाय? आ कइ लीन हो तो चाय लाई, आ ठीक है कि नाय? बानर एस खड़ा हा, हमार बात नहीं सुनते, हम जौन कहब ओका ना करिहैं। अरे का भवा रे, आ केथा का ई, एकदम आग बबूला भय हा। आ एतना हम तोहका गुस्सा थोड़ी देखे रहे, आ कि सबेरे होइ गया, आ शुरू कइ दू, आ का भवा बतौबू, तबे तो जानब, आ नहीं तो का हम तोहार मंत्र थोड़ी पढ़त ही कि जान लेब, आ तोका केथा बिना तू मुँह फुलाए हा गुब्बारा ए। अबे कल सबेरे का कहे रहे हा उससे माँ कि आप तैयार रहू, आ चला तोका बर्गर खियावा। चला, आज दूसरका दिन होइ गया, हमसे बोला जिन, नहीं तो वहीं चाय बहा दे तोहरे मुँहे पे, अब बताइ देत ही कि तो चुप मार के चला चाय पी ल्या। आहाहाहा, देखत हा भैया, अब मूड़े में बार है नहीं, चली यहाँ बर्गर खाए। अब घर में नहीं दाने, आ चुलबुलुआ का माई चली भुजाने। आ देखत हा, आ यह हाल भया है, आ जात यहाँ आ पिज्जा और बर्गर खाए। हाँ, बूढ़ा, आ चुप मार के चला दाल भात बनवा, आ बताई तोका साफ, आ निकाला चाय लावा पी, आ बतावत यहाँ, आ बर्गर खइहैं। आ तू का जाना बर्गर का होत है? आ खाए हा का कभौ? बतावत हा, न खाएन न खियाएन। आ चुप मार के चला आवा, चाय पिए थो पी ले, आ नहीं तो न दई दे भैंसी का, आ भैंस पी ले, बताइ देत ही। आ जाई भाई चाय पी ली, आ पी ली नहीं तो सही सही दई दे भैंसी का, आ जाए के पड़े हमका गुमटी पे चाय पिए आज। कल राती में आ बैठ के हम सोचत रहे, आ देखत रहे आपन स्टूडियो, आ कैसे का होत है। आ तो पता लाग यार, बहुत भैया हरे कमेंट करे हा, हमरे दर्शक हरे कमेंट करे हा, आ कि भैया आ टॉप 10 लिस्ट जारी कीन जाए। आ तो भैया अब सोचत ही आ टॉप 10 लिस्ट जरूर जारी कीन जाए। अब हर वीडियो में टॉप 10 लिस्ट जारी होए। आ तो भैया टॉप 10 लिस्ट में नाम लावे बिना जल्दी से जल्दी चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ला और कमेंट करा कि जल्दी से लाइक करा और फेसबुक पेज का फॉलो करा। आ जल्दी से जल्दी, तो टॉप 10 लिस्ट जारी कीन जाए। का भैया आइडिया ठीक है कि नाय? ऐसे ही पता चले कि भैया हमरे दर्शक हरे कहाँ से हमका देखत है, आ कहाँ से देखत है, के सबसे पहले देखत है। ओकर नाम जरूर लीन जे, जरूर बोलावा जे ओकर नाम। तो भैया जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबाई के घंटा वाली बटन दबाई द्या और आपन दूसरका चैनल कॉमेडी काका हिंदी उहू पे टॉप 10 लिस्ट जारी होए भैया। आप तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब करके बेल आइकन दबावा, कमेंट करा, लाइक करा, फेसबुक पेज का फॉलो करा, लाइक करा उहू का, हम जल्दी से जल्दी करा। आप तो चलावा भैया, आज के वीडियो शुरू कीन जाए। आज ज्यादा समय न गवावा जाए, नाहीं तो यार बहिन उबिया लगे काट देबे। भैया, फेसबुक पेज के लिंक डिस्क्रिप्शन में है, जाए के चेक करा एकदम, धमाका मचा दे, शेयर कर दे एकदम, सबका बतावा जल्दी से।